अब साले मारब, उल्ट जाबो। बीड़ी पीहैं। अब यार कहे रहे हो चलो जंगलवा में तब बिड़िया पियाइब, आइ गएन तो अब पियाओ ना। लकड़ी बिनाओ पहले, झूरा झूर लकड़ी। हाँ यार, अब इनके ऊपर के रहा लागा यार। ए भैया, रात वात क्यों नहीं, शैतान हुआ। अरे बाप। वैसे तो हम कम कचाने लगे, तोसे ज्यादा कचाइ गए। ओहो हो, दिन भर खेते में काम करत करत इतना थक गए हैं, इतना थक गए हैं, और भूख तो इतना तेज लाग गए है। चली फटाक से खाना वाना खाई, और जब कहूँ आज नीक में ना बनाए हुए खाना, तो ये चूल्हा लगा पटक के मारब उन्हें आज। आवे देउ, आवे देउ दहिजरी के पुतऊ, ये आग जलाइत है, आग नाहीं जलाते हैं, लकड़ी दहिजरी के पुतऊ, हम मैं का तिलाक दीने देख लियो। ये कौची जलाए जलाए बरी, पैरा जलाए जलाए आग हम खाना बनाइब। आवे आज खाना बनाइब जैसे जनिहैं। खइहैं आइ के आज दहिजरी के पुतऊ, जितने में हमार सांसत करिया है जिंदगी। अरे हमार अम्मा बप्पा लायक पता नहीं कहाँ हम्मे फंसाए दीन, बतावा, हैं? आज जब खाना लकड़ी न लइके आए हैं, तो खइहैं खाना। आज खाना बनाइब नाहीं हम, चाहे जौन होइ जाई। आज जब ज्यादा बोलिन, तो हम नैहरे चली जाब, रहब नाहीं इनके हियाँ। वैसे हमार जीव जरी गवा है। हाँ। आहा हा, जब इतने भूख पर नून रोटी मिल जाए तो बरहा व्यंजन फेल। हाय? अरे ए महारानी, ई कुल काव रखे हू? खाना वाना नाहीं बना है? आए गयो मने घूम के, आयो दहिजरी के पुतऊ, खाना बनाए तब खायो, लाए के भरवाए गए हो गैस। यार बाहरे आ, मने हम घूमे गए रहन, यार बाहरे आ तो तोरा हम निकाल ली करनी। मने तोका का लागत है हम घूमे गए रहन? करनी नहीं करबा, दादा कटहर खायो। करनी नहीं करी है। ये नाहीं मिल जाते कि उसकी मार दी मर जाई। मने मक्कर करे थे बैठी उससे बड़ा वैसे, और खाना ना रेडी हुआ चाही। ज्यादा टपर टपर करे हमसे तो हम चली जाए नैहरे, बनायो खायो, तब पता चली। अरे तू नैहरे जाबो का, हम तुम्हें ऐसे लात मार भगाई देबे। मने खाना काहे ना बनाए? इतना तेज भूख लागे, दिन भर मेहनत करके खेते पहिया आया हन और खाना देखे तो नहीं बना है। मने आपन हथवा गोड़वा लगा के बनाई दी कि तोर काट के बनाई दी? आ? बताओ कैसे बनाई दी खाना में, बोल। अरे तो सीधा सीधा बताओ कि का दिक्कत है, काहे ना बनाबी? मक्कर ते का बताओ, दिन नैहरे चले जाब, यहाँ चले जाब, वहाँ चले जाब। मने पूरे गाँव में यहाँ घूमत हो, छौड़ी ताकत हो, अब बतावत हो। अब्बे, अब्बे मार जाबो फूलकुमारी, तू लौड़िया उड़िया के बात ना करा करो। और घूमी तो ना आए, हम खेते गए ना, ठीक है? मार कैसे जाबे? आज अगर संझा तक लकड़ी लेके आवा ना, तो खाना बनी नहीं और हम यहाँ मिलब नहीं, हम नैहरे चली जाबे। ये बताओ, बनचरिया कहाँ जाए? यही लागे लकड़ी लेके आओ तो बनाओ खाना, कहूँ नीक खाना आज ना बना ना, तो हम लात मार भगा दे तोका नैहरे। मने 6 महीना पहिया जात हो लकड़ी आने, बनचरिया हम बताई, हेरो कहाँ है? तो तै ना बताइबे तब मने हम बनचरी ले बैठा रही थे, हम कुदरा खुरपा और ये कुल रखे रही थे कि बनचरी रखे रही थे? हम नहीं जानी थे, जाओ वही घर में। अरे दबाई तो गटवा मर जाबो अब्बे ही। गटवा हमार दबइबा तो यहाँ से बस गोभियाई देब कपर कपर। जान पायो, अपन जाके बनचरी उनचरी हेरो वही कहूँ होई, कोने के बीचे। तोर गलती ना है वहाँ, सब टोला मोहल्ला वालन के गलती है। तू टोला मोहल्ला में जब से जाए लागी हो ना फूलकुमारी, तब से तू इतना बिगड़ गई हो, इतना बिगड़ गई हो। टोला मोहल्ला के गलती हुए चाहे जेकर गलती हुए, सबसे बड़ी गलती तो हमरे अम्मा बप्पा के रहा, जौन ऐसन कंजर खिया हमार बियाह कई दिहिन। बताओ, फूल गतिन बिटिया लाई के फंसाए दिहिन। लकड़ी तो ले आई थे, और कहूँ खाना नीक ना बनायू ना, तब देखे अब तोहार पड़ोसिन जा बंद आई थे संझक तब बताए, अब बनचरिया नाई बताइस, चल चलिए। जा वही कोनो के बिचौन धराए ले लियो। तब आइनस का मक्कर करे रही कि ना जानित है। सीधा ना बता पाओ थे कि वहीं रखा है बगलिया वाले कमरवन। हम कुल चीजिया तुम्हें बताई। दिमाग खराब कर देसी मेहरारू। रुको, आज जितना झगड़ा करी ना, इतना मोट मोटा काट के रखी थे उनके आगे। अब ओकरे बावजूद अगर खाना नीक ना बना, तो मारब लात भेजब नैहरे, वहीं जाए रमण करिए अपन। गजोधर। का भाई? अरे कहाँ बड़बड़ात जात है बे? अरे बड़बड़ात ना यार, मेहरारू मारी टक्कर कइ के रख दी सब में यार। का बात करत है, सही? दिमाग खराब कर दिस। अब तो सोचो भैया, दिन भर जौन मर्द काम करे हो खेते पहिया और घरे आवे और खाना ना मिले ओका, तो कैसन लागी? बात तो सही है। हाँ, अब देखो, अगर मेहनत करके आवत है, भूख लागे, नून रोटी अगर मिल गई ना, तो सोरहो व्यंजन लागत है वह नूनवा रोटिया। अब जब कहूँ एक्कौ ना मिला ना, तो खोपड़ा खराब हो जात है। सही बात है। तो खनवा नाई दीस मेहररुआ अरे का? बनाए नाई रही, दिए तो छोड़ो यार। खनवा नाई दीस मेहररुआ, भगा दीस। तब्बे गुस्सा है। हाँ। तो तोरे मजा ले तो हमार। कहाँ जात है? कहाँ जाबे? बनचरी लेके कहाँ जाबे? काटे तू है? जाई थे लकड़ी लावे। हम्मे काहे कटबे भाई, हमरे ऊपर काहे फटियान है मेहरारू तोर गुस्सानी? तो मजा का होता, ले तो चैला चैला निकारब दहिया में कि कम से कम एक बोझ चैला तो निकरबे करी। ऐसे कैसे चैला चैला निकरबे? ई हम पूछत रहे ना कि तमखुइया धरिया हस? तमाखू? मने यार दिमाग खराब है यार तहार, तमाखू खाई थे हम? अच्छा छोड़, बीड़िया तो धरे होबे। अरे अब्बा मार दिन तू कट गयो, अब्बा खतम हो जाबो। या जब तमाखू ना खाबा तो बीड़ी पीबे हम। अरे यार, तोरे दूनों मिला खोदते हुए ई हमें काटे के कहि दी, मने बताओ। यही बोली है, ये दूनों जने मार पटरा कहि दे, दूनों के संगरिए। पटरा कहि दी। नहीं, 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 रे, पटरा उटरा ना करो। कुल मिला के भैया हम चली थे वो हम। ए, सुन, अरे रुकबो यार, हमरो चलबे लकड़िया काटे। हैं? बीड़िया लेकिन पियावे के परी। हाँ। मतलब के बात करत हन रे। देखो भाई, गाँव में कोई पता ना है, लेकिन जौन हम चुप्पे चुप्पे पीत है बीड़ी, तमाकू ना, लेकिन बीड़ी पीत है चुप्पे। धरे अब हस ना? जाबे डबरा महिया, आ एक ठाह काटब, आ ओकरे बाद में दुई बीड़ी पियब। तो भाई, अब अगर तोहरन का पिए क हो भाई, तो चलो थोड़ा कटवाई लेव हमार, ओकरे बाद में पियाई तोहरन का। ठीक है भाई, चलो। चलो, चलो, चलो। यही बहाने बीड़िया मिल जाई, एक ठो पिए। हाँ। रुको अच्छा, लाला। माचिस चली आओ यार। अरे माचिस बीड़ी सब हम वहीं पड़वा के नीचे लुकवाया। जैसे देखो हम चोरी चुप्पा पीत है ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो यही ना तो लुकवाए रहते, जेब में ना रखी थे। मने बताओ यार, उन्हें हाई चूतिया आदमी है। सही कहे हो। जंगल में हलते भरे बैठो, नेउर का बोल दे, सो भाई नहीं हुआ चूती बा। हाँ, बताओ। अरे यार, लेकिन गजोधर भैया, का भैया? पूरा जंगल तो घुमाई डारे हो यार, गोड़ पिराए लाग, लेकिन अक्का जबर पेड़ न मिला। हाँ यार। देख रे, इतना भारी पेड़ रे, हो क्या? हाँ यार भैया, ये तो बड़ा हैवी है यार। अरे, यही काट ले जाबो तो ना, पंडिताइन खुश हो जइहैं। हाँ दोस्त, चलो अब अगर मैं खुश हो गई, तो इतना बढ़िया खाना बनाए खवाई दिए कि हमहू खुश हो जाबा यार। भाई, हमरन के खवाई दिए हमहू, हमहू खाबे, हमहू, हमहू पंडिताइन के हाथ में हमहू खाबे। देखत हो का? अच्छा ना। सोटा मारो को हमरे घरे आए गए, तहार नियत हम जानी थे मोटू। आओ पेड़ पहले काटी। चलो, चलो, चलो। अरे इतना खराब ना है यार। देखत है भैया, जब ते हमरे घरे जाए के नाम लेते तो कस गज्जात है वो। अरे ना जानू भैया, वो मोटवा के नियत खराब है। हाँ यार, अच्छा ओका कुल छोड़ाओ, पेड़ काटा जाए अब। हाँ, पेड़ तो बहुत मजगर है दोस्तवा। हाँ यार। अरे बड़ा भारी है रे, कैसे काटा जाए रे? काटा? हाँ। तू अभी हमें हल्कम ले आओ। अच्छा। और तोहरे दून का हम लइका का कर रहे हैं? हाँ। पिए के नहीं बीड़िया? अरे पिए के भैया, पिए के। हाँ, तब ये अल्ले पकड़ो, ना रहा दो। हाँ। पहले थोड़ा हम काटी, तब तू काटो, तब तू काटो। ठीक, ठीक है? भैया, ठीक। हाँ। काटो, काटो। हे, सुनो यार गजोधर भैया, लेकिन का भाई? का भाई? अरे तनिक बीड़िया पियौते तो दम बनत, दम। बस। यार पहले एक दम मरबो, ओकरे बाद दम मारे के देबे। ठीक है? ठीक है भैया, जस कहा तू। आओ थोड़ा किनारे आओ। रुक जा, पहले तनी यार दो चार ठो चिकनाई ले यार, ओकरे बाद काटे पेड़वा। चिकना ले, चिकना ले भैया। भाई तनी चिकन हो गजोधर? हाँ, हाँ, होई गे, होई गे, चिकन होई गे, काटो अब दियर ना करो। हाँ। कौन बोला रे? कौन बोले? भैया, हमरे ना बोले हन भैया। भैया, हमरे ना बोले हन। मतलब तोरे हमरे संगरे पेड़ कटवावे आए कि रोका आए हो हम्मे? अरे नाई बाबू, हमरे नाई बोले हन, मने कहेन एक ठो बीड़ी पियाई दो, जो नाई पिवावत हो, कहत हो बोले हो। अब्बे मार पटरा कह दे, अभी एक्को पेड़ कटा ना है, बीड़ी इनका चाही। का कहेन ना कि कटवेबो तब मिली। अरे तो काटो, तुका रोके के है, मर्दे पेड़वा तो कटबो, तू रुक गयो के जानी का है। तोरन में की कोनो मुराही करी सी बोली सी क्या? नाई बोले हन यार, तू के जानी का। अच्छा, दूर हट, दूर हट, दूर हट। हाँ। रुक जाओ। फिर कौन बोलिस रे? देखा तो भैया, देखा तो, ये हमरे से नाते ही नाटक करत है खाली। हम्मे तो लागत है, अब शैतान वैतान रहत है, भागो यहाँ से। हमें बचाओ, हमें बचाओ, हमें डर लागत है। हम शैतान नाय होई, पेड़वे होई। अरे बाप रे बाप, पेड़ कब से बोले लाग भैया? ए भैया, शैतान में होए भैया, हमें बचा लियो। ना, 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 ना यार, शैतान ना यार, शैतान ना बोल। अब तो नीचे उतर। हमें डर लागत है। डर लागत है, हम चाहता हूँ। बहुत साल से सारे पेड़ लोग चुप रहे, तो तोहरे बहुत काट्यो। अब अगर आज न बोलेन, तो आवे वाले समय में पूरा इंसान भी खत्म हो जाइए, साथ में पेड़ भी खत्म हो जाइए। बे यार, तुम्हें क्या पता यार, मने हजारों साल से पेड़ पौधे कटत हैं, कहाँ मनई खत्म होइ गए और कहाँ पेड़ खत्म होइ गए, बताओ तनिक तो। अबहीं तो ना खत्म भया हन, लेकिन जौने हिसाब से तोहरे काटत हो, अगर ऐसे कुछ साल तक और काटत रह गयो, तो खत्म तो हो ही जाबे हम लोग, और साथ में तोहरुन का लेके चला जाबे। लगावे वाले कोई ना है, काटे के लिए पूरी दुनिया तैयार रहत हो। ना, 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 उ सब नाहीं जानित है यार, हम्मे जरूरत है लकड़ी के और हम काटब, वसे हम्मे कौनो मतलब ना है, ठीक है? चाहे कोई काटे और चाहे कोई लगावे, हम कुछ नहीं जानित, हम तो काटब भैया। अरे रुक मूर्ख प्राणी, मने सबसे ज्यादा ऑक्सीजन पेड़न में हम ही देत है, और तोहका पता है हमरे ऊपर ब्रह्मा जी के वास रहत है। अगर तू आज हम्मे काट्यो तो ई जान लो ब्रह्म हत्या के पाप लागी, तो भाग जाओ यहाँ से जल्दी, जा दूसर पेड़ खोज के काटो जो नाई मानत हो तो। सही कहत है भैया, पीपर के पेड़ हुए, काटे के नाई चाही, नहीं तो पंडिताइन अलग से तुहें लपड़िअइहैं। यार तब चल कौनो दूसर देखी यार, लेकिन हम्मे बहुत नीक लाग रहा है ये पेड़ दोस्त। अरे चल भाग, नीक लाग रहा, बतावा तो नहीं सुनते ते। ब्रह्म हत्या के पाप लागे, फिर उबर ना पइहो। अरे यार गजोधर। हाँ। बहुत शुद्ध पेड़ देखात है, बहुत लकड़ी निकरी एम्हे, यही काट डारो। यही काट डारा जे, पता रहे भगवान उगवान कोई रहत है यार। नहीं यार, एपे भगवान उगवान नाहीं रहत है, ये बहुत शुद्ध पेड़ देखात है। हाँ, तब शुरू करी? शुरू करो। ए, रोवत कौन है यार? वही तो हमहू सोचन यार कि अब कौन रोवे लाग। हम्मे लागत शैतान ना आते बाबू। एकर गांड फाटा जात है, शैतान, शैतान। हरदम शैतान, हरदम शैतान। अभी एक मिनट ने और बोली, भाग के चला गवा है। अच्छा, तब देखो, अठे एको मनई ना है, तब के रोवत है? शैतान ना है, भाग चलो, भाग चलो। यह पेड़वा तो नाहीं रोवत है। का भैया, तू ही रोवत हो का? हाँ भैया, हम ही बोलित है। हाँ? यार, अभी इनके ऊपर के रहे लागा यार? ए भैया, रहत वहत केउ नहीं, शैतान हुआ। अरे बाप। वैसे तो हम कम कचाने लगे, तोसे ज्यादा कचाइ गए, रब्बा ते मार जाबे, समझ ले। इनके समस्या सुनाओ का है भैया? भैया, तोहार का समस्या है, तू काहे रोवत हो, ये बताओ अब। अरे, अब का बताई भैया, मने हम तोहरन का ऑक्सीजन नाहीं दीत है, ऑक्सीजन दीत है, सीजन आए फल दीत है, और हमार पल्लव जौन तोहरे पूजा पाठ मा काम आवत है, और हम तोहरे वो दे काटे डालत है। अरे, हमहू दर्द होत है, हमहू पीड़ा होत है, हमरो समझा करो। मने यहीं से हम देखे तो पीपर भैया तोहरे छोड़ आए, और हम वो दे हमें काटे डालत है, तोहरन का का लागत है कि हमें पीड़ा दर्द नाहीं होत है? बात तो सही कहत है यार गजोधर भैया, ये बहुत सही बात कहत हैं। अरे यार, सही बात कहत है तो मने लकड़ी हम कैसे लेके जाए? कहूँ आज लेके गए लकड़ी, तो वो बहाना बनाए के मैं नाहीं दी। अच्छा, रो ना, रो ना यार, पूछित है नहीं से, हम ओकर तोड़ पूछित है। हाँ, पूछो उनसे। हाँ भैया, बताओ का करी, हमरे खाना वाना ना खाई, ना जले लकड़ी घर में आए, बताओ इनके मेहरारू चप्पल चप्पल मारिस ही नहीं? नहीं बे, मारिस ना है बे। सैंडल से, सैंडल से मारिस ही। मारिस ना है, कहीं से रस्तों भर पूरा बता कि मारिस ना है। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। छुपावत है। हाँ, हाँ, छुपावत। पूछो यार। हाँ, ठीक, ठीक। चप्पल से नाहीं मारिस ही, लेकिन बाबू भगाए दीस ही, कैसे जाओ लकड़ी लेके आओ तब खाना देबे। अब बताओ का करी, हमरे यहाँ घर छोड़ के भाग जाई? नहीं, नहीं भैया, मार ना खाओ, घर छोड़ के ना जाओ, लेकिन हमरे का ही मतलब है, हरा भरा पेड़ ना काटा करो, वसे इतना ज्यादा ऑक्सीजन मिलत है, और जो फल दे वाला पेड़ रहत है, वसे फल मिलत है। अब तुम्हें अगर लकड़ी का काम है, तो हमार पता नहीं कितना लकड़ी झुरान है हमरे पेड़ में, वका ले लो और बीन लो, गिरा रहत है, वसे आदमी काम चल जाई। हरा पेड़ काटे का जरूरत है, बात में बताओ हमें। हाँ यार गजोधर, बात तो सही कहत है दोस्तवा। अगर तुम्हें लकड़िया के जरूरत है तो बीन लियो यार, तोहरे मेहररुआ के लकड़िया तो चाही जरूरी, थोड़ा है कितना मोट लई जाओ। हाँ यार, बात सही कहत हो यार, चली बीन लकड़ी। ठीक है भैया, राम राम, हमरे चलित है, नाहीं काटब तोहरन का। हाँ, नाहीं काटब बाबू, हरियर पेड़ नाहीं काटब आज के बाद कब्बो हमरे। हाँ, ठीक, जाइत है। चलो लकड़िया बीन लिया जाए यार, जंगलवा में यहाँ। देखो भैया लोग, पेड़ का यथा व्यथा, बेचारे हजारों साल से चुप बैठा है, एक लफ्ज नाहीं बोलिन, लेकिन ये इंसान इतना निर्दयी, का उन्हें नाहीं पीड़ा होत है, उन्हें नाहीं दर्द होत है, लेकिन सब हरा भरा पता नहीं कितनी पेड़ काट देत हैं और लगावत कोई नहीं लगावत है, कोई नहीं लगावत है, खाली काटे वाले सब आवत हैं। तो का है ना, अगर आपका लकड़ी की जरूरत है तो झुरान पेड़ काट लो, झुरान गिरा रहत है वका बीन लो, हरा पेड़ ना काटो यार। ऐसे का होत है, अपने इन्वायरमेंट पर बहुत प्रभाव पड़त है। और आवे वाले टाइम में अगर यही लेवल पर पेड़ कटत रह गए ना, तो ऑक्सीजन ना मिली, ऑक्सीजन। ठीक है, तो ज्यादा से ज्यादा पेड़ लगाओ भाई लोग, और हरा भरा पेड़ ना काटो, सूखा पेड़ रहे ओका काट के जलाओ। गजोधर। हाँ। यार, बिड़िया दे देते हो यार। बिड़िया पियाओ भैया। अबे साले, मारे उल्ट जाबो, बीड़ी पी है। अब यार, कहे रहे हो चलो जंगलवा में, तब बिड़िया पियाई, आई गए तो अब पियाओ ना। लकड़ी बिनाओ पहले, झूरा झूर लकड़ी। अरे चलो ठीक है, अभी ना। बिनाइत है। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हो? अरे वइ तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तबहिने से? अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब। गली गली में चोर है, गली गली में चोर है।